तो राम राम भैया बहिनी और सबका, आप लोग कैसे हो? सब लोग ठीक हो? हम लोग ठीक हैं। कहाँ चल दिया झरखैन काकी तुम? अरे मोटका दुलहिन, तुमका देखेन तो बगिया से सही चली आन, हम कहन देखी दुलहिन से तनिक गाना वाना सुनी चले। अरे काकी तुमहू। अच्छा देखे काकी, वैसे कि ना रहे बैठी, कहूँ गिरगिराए ना परो। ऐसे बीच में यहाँ पाँव धर के ऐसे बैठ जा, गोड़ डाल लिहे पनिया मइहाँ, ठंडाए जुड़ाए बढ़िया। लिया बैठ गए दुलहिन, अब भले है। का करती पतोहिया तुम्हारी, रोटी उटी खाए है कि नहीं घर से? खाए त आएन, खाए पी के त आएन। सुनाई दे दुलहिनिया कुछ खातिन तो अपनी बगिया से उठ के हियाँ टिबुले पर चली आएन। हीरो होंडा, हीरो होंडा चला मैं समधी गुंडा, hero Honda, hero Honda, hero Honda चला मैं समधी गुंडा, हीरो होंडा, हीरो होंडा चला मैं समधी गुंडा, अपने बहिनी का बोलावै, पूरा शहर घुमावै, चाट चाउमीन खियावै, अपने यार से मिलावै, हीरो होंडा, हीरो होंडा पा घुमावै समधी गुंडा, हीरो होंडा। थोड़ा गला खराब है इस समय, गावत वावत नहीं बनत बहिनी होरी। का करी काकी, आजकल जैसे जुकाम होइगा मारी, तौन गावत आवत नहीं बनत। जौन आवत है थोड़ा बहुत, वह किंचा भा सुनाई दीना तुमका। आओ, चलो चली घर का, अब हम रोटी दाना नहीं खावा कुछ। अच्छा चलो फिर, जब गला वाला नीक होइ जाए कौने रोज तो सुनायो। बड़कई अम्मा, ओ बड़कई अम्मा। का भा रे कलुआ, का भवा मारी दौड़े दौड़े थपा थपा चला आवत है? अरे बड़कई अम्मा, जल्दी चला दौड़त। अरे जौना का कहत है, मझिलकई अम्मा के, छोटकई अम्मा के, दोनों जनन का बहुत जोर से पेट पिरात है। आय, पेट पिरात है? अरे का होइगा, बताए नहीं कुछ? नहीं बड़कई अम्मा, कुछ नहीं बताइन, कहिन जाओ बड़कई अम्मा का दौड़ी के बुला लाओ जाए। अरे, ये तो बहुत अच्छी बात है मोटकी पतोहिया। अरे, खुशखबरी आई रही, लागत आजे काले में होई जाई, दिन नंगचियानी है। हाँ, झरखैन काकी, लागत त हमहू कहीं है, यही तना। चली बहिनी होरी, देखी चला छटका मझिला हुनका। नौ महीना नंगचियाइगा, का पता डिलीवरी हुए वाली हुए। ओ राजा मोरे भीतर आवे, मुसकी छूटत आवे, पनवा बिरवा कुचत आवे हो रानी, अब तोहरे दिन नचक्यान बहिन आपन ले आई का, रानी अब तोहरा दिन नकचान बहिन आपन ले आई का। तो चली तो बहिनी होरी, अब दिन नंगचियाए गए छोटका मझिला हुनका। चली फिरी, देखाई चले। अब का कहत है, अस्पतालवा मइहाँ एम्बुलेंस बुलाई जल्दी, देखी का पता डिलीवरी होई जाए। चलो फिर झरखैन काकी, चलो चला जाए घर का, आ जौन है कि एम्बुलेंस बुलावा जाए जल्दी से, हाली से। हाँ, चलो, चलो, उठा, उठा। देखी तुम्हारे बूढ़ा का बताई दे, चले। चलो रे कलुआ, चलो। का खड़ा मुंह बगारत, चलो। तो छोटा भाई आवे वाला है। सही अम्मा, चलो फिर जल्दी चला, चला जाए। हो रानी अब तोहरा दिन नचक्यान बहिन आपन ले आई का। हाँ बहिनी, बड़ी खुशखबरी वाली बात है। तो मारी बहिन गलगल हम का करी बहिनी, लागत पूरे रत्तवा भरे मइहाँ गौनई सोहरे गावत बजावत जाई। अरे हाँ मोटका पतोहिया, का करी छटकी, अब काम धंधा नहीं सपरता, जैसे जैसे लागत आज पेटवा बहुत पिरात है। हाँ सही कहा तू मंझिलाई जीजी, आज हमारा पेटवा बहुत पिरात है। ओका का कहा था करडवा मइहाँ, का जानी कौन तारीख का डियाटा डारिन है, डियाटा नहीं पता। अरे तो कहूँ से पढ़वाई लीन जाई, ओका का कहा था हिंगलसवा मइहाँ लिखे हैं, हिंगलसवा में समझ में नहीं आवत है, डौली बहुरिया होते तो सब कुछ पढ़ के बताई दियाते। ओ रानी अब तोहरा दिन नकचान बधौआ अपन ले आई का। अरे बड़काई दीदी, तुम्हारी गौनई का पारी है, यहाँ पेट पिरात सबेरन से, का जानी कहाँ रहे। अरे यह तो वो अच्छी बात है, हमें देखा एम्बुलेंसवा वाले के यहाँ फोन करी थे, हमें बुलाई थे। हाँ बड़काई दीदी, आज धंधा करे का मन नहीं करत है, बहुत गोड़ हाथ पिरात है, बहुत पेटवा पिरात है, जैसे लागत आजे डिलीवरी होई जाई। अब कहाँ गई बच्ची तुम्हारी बूढ़ा, नहीं दिखाती? ई बीत के खुशखबरी मा के पाई है? अरे झरखाइन काकी गई अपनी बहिनी खियावी। चला कौनो बात नहीं, हम पंचे सब जने हइये हन। अरे बड़काई जिज्जी, अब जल्दी बुलाओ एम्बुलेंस का, चली हॉस्पिटल। अब रहाई से नहीं हुआ तो बड़काई जिज्जी हो। अरे बुलाई था ना, काहे का परेशान है दुइ जनी? देखा बहिन, फोन लगाई था। हेलो, हेलो, हाँ एम्बुलेंस वाले भैया बोला था। हेलो, हाँ हाँ बहन जी बताओ। अरे बताई का भैया, जल्दी एम्बुलेंस लइके आओ, बहुत इमरजेंसी है। अच्छा ठीक बहन जी, आए रहन। अपने गाँव का नाव, पता, आ जौन है कि पति का नाव, सब लिखाओ फोन पर। अरे भैया तुम ही आओ, अपने हिसाब से लिख लिया भाई, यहाँ फोन पर लिखा है। यहाँ हमार जौन है कि जल्दी हड़बड़ी में यहाँ पेशेंट है, यहाँ जल्दी जाए के है, और नाव पता इनके चढ़ा है दहिजरा को पूत का। जल्दी आओ यहाँ एम्बुलेंस वाला लइके। अच्छा ठीक है बहन जी, गुस्सा न करो, आए रहन। गाँव का तो नाव बता दियो। गाँव का नाम का लापतागंज और रायबरेली जिला है। लापतागंज, चला पूछत पाछत आई रहन बहन जी। अरे बड़काई जिज्जी जल्दी बुलाओ, अब हमारे पीरा रहाई से नहीं हुआ था, जल्दी बुलाओ बड़काई जिज्जी। हाँ बड़काई जिज्जी जल्दी बुलाओ, हमारे रहाई से नहीं हुआ था, बहुत पिरात है, अब जल्दी बुलाओ बड़काई जिज्जी हो। अरे आवत है छोटका, आवत है, धीरज रखो, एम्बुलेंसवा का फोन कर दीना, आवते होई। बड़काई जिज्जी बहुत दर्द हुआ था, जल्दी बुलाओ। अरे आवत है, पीरा समझी था बच्ची होरी, आवत है, एम्बुलेंसवा आवत है। एक बार और फोन कर दे पतोहिया, अपनी सास का फोन कर दे, आए जाए अपन जौन है कि हियाँ संभारे का परी सब। अब देखो भगवान के रामदेव के मर्जी कि डिलीवरी एक ही दिन होई जैसे लागत है। हाँ बहन जी, कहाँ है तुम्हारा मरीज? लाओ डायरी में यहाँ पहले नाव, गाँव, गिराव लिखाओ, और वही के बाद ही जौन है रजिस्टर करवाओ, वही के बाद ही चलाओ पेशेंट का अपनी बैठाओ। अरे बड़काई जिज्जी जल्दी बैठावा, नाव गिराव बाद में लिखा, बहुत दर्द पीरा होवे लागे। बड़काई जिज्जी जल्दी चलाओ। ए भैया, तई बताए दई था, एम्बुलेंसवा में यहाँ बैठा के हमारी दोनों देरनिवन के यहाँ लई चला भैया। और का कहा था, अस्पताल में यहाँ छोड़ा चले। और का कहा था, जौन कार्यवाही होई, हुआँ सब जौन है कि रजिस्टर, कंप्लेन, और नाव, गराव, और गाँव सब लिखवाई दीन जाई भैया, टेंशन ना लियो। हम पंचे कौनो फराड थोड़े आहिन भैया हो, पूरा गाँव हमका पंचन का जानत पहचानत है, जानी मानी हस्ती हन हम भैया हो। अरे बहन जी, मैं जानता हूँ, लेकिन बिना रजिस्टर में नाव गिराव ले जाए, एम्बुलेंस ना ले जाबे बहन जी। जौन कार्यवाही है, ओका तो फॉर्मेलिटी पूरा करे के पड़ी, तब हम एम्बुलेंस ले जाके इजाजत हमका मिली, परमिशन। अरे भैया, हम कहा ना कि बैठा, एक बार कहन समझ में नहीं आवत का? हमार दोनों देरोनियन कहियो बैठा, ज्यादा हियाँ कानूनगिरी ना करो, हम सब संभाल लेबै। कसक ना ले जाई देहन एम्बुलेंस, हम मोदी जी से डायरेक्ट बात कर लेबै, फोन पर बात करा, कौन यही प्रधानमंत्री, कौन यही जौन है कि मुख्यमंत्री, सबसे बात कर लेबै। यहाँ हमें देरोनियन के पीरा बिथा हुआ, तुम्हारे यहाँ रजिस्ट्रेशन हुआ। चलो बैठो दोनों जनी, छोटका मंझिला होरी। ना ले जाइए तो हम ही चला के ले चलबा उल्टा सीधा, चलो। हाँ?